इतना तोहरे गाँव में आए सौदा खरीदा, लेकिन ऐसे पतोह नाहीं देखा, बहुत पदड़ौकई वाली तोहार पतोह बाटे। एकदम इतना पछोरई बनाई। हे अम्मा, गेहुआ बने चुकू? हाँ, बन गया। बन गया बा? हमहू खाना वाना बनाई ले है। भैंसिया के बरवा नाहीं डाले का? अबे नहीं। कहती भैंसिया के बरवा नाहीं डाले का? नहीं, भैंसिया के बरवा नहीं नाए है जी। जात है नाए दे, और हमरो देखत है लिपस्टिक विपस्टिक चुक गवा बाटे, मेकअप के सामान नाहीं बा। तोहरो कुछ सामान वामान घटाओ, बता दे, जाई लेते आई, जाबे आई बजारे। ना, हमार टुकुली उकुली नाही बाटे, माथ छूछ रहत है। अच्छा, अच्छा। नहीं, ठीक बाटे, गेहुआ बनाई ले। हाँ। वो आटो चुक गवा बाटे ना। हाँ, तब बनवत है ना, का बनाई देई, ना का पोआए, का खाबू। ना होत, बेच बाच दू केहू से, थोड़ा होइ जाए पैसा। ठीक बाटी तो अम्मा, हम जात हई, हाँ? जा। जात हई, भैंसिया क बरवा डाल देबई। और तू जल्दी से बनाई ले, खाना खाई लू। अच्छा। हाँ, हम जात हई। बड़ी दुखदाई बाड़े, ऐसा जमाना बाटे, बड़ी दुखदाई बाटे। ए, बड़ी दुपहरिया बाटे, बड़ा शीतल छाँव बाटे यार। के साइकिलिया खड़ी कइके रजा आराम कइले तब चलित। गाँव पहुँचिन गवा है, से सुरती उरती बनाई ले बताई। अरे राम हो राम, सुरतिया देखी बा कि नाहीं, खतम होइ गई बा। अरे सरवा जेबो पट गया, हाथो कजनी कहाँ घुसुर गई। बड़ा चोरौधा जेबा बा यार। अरे राम राम। जिंदगी में कब तक ऐसे गाड़ी चले हमार लोग के? सरवा खटत खटत है बुढ़ाई आई गई, लेकिन जिंदगी में सुख नाहीं मिल पाएस। चली भइया, नाहीं देर होए, अबहीं सब चला जाहीं खेते कियारी, केउ मिलबो न करे त हमार धंधा आज गड़बड़ाई जाए। चली देखी राम, चली पटरका मुटका चाउर कौनो दई देती। अरे यार, ई तो सूपा क आवाज आवता। लागत आटे चाउर मोटका निकला बाटे। ई में ढोड़ा सोड़ा पड़ा बा है, ये व्यापारी अइसन देके बेच दे आई थे। रोज रोज एक एक काम लगा रहत है। अरे मावा। हाँ भइया, बोला। अरे देखत है बड़ी सूपे क धुन निकाल रही हऊ। मार ढोड़ा फोड़ा पड़ा बा भाई माँ। अरे तू बुढ़ाई दाऊ हमा आँखी फोरत हऊ। लई आवा बेच दे हमका सब, लई जाई सारेन ढोरा सोरा घरे अपने। हाँ। बतावा अम्मा, कहाँ रे गेहुआ बेचबू का? हाँ। हाँ? बेच दे तू। देखत है बहुत एम्मा किरवा लीख और खटकिरवा सब सारे यहीं टहरत हैं। हाँ। तू व्यापारी है का? हाँ अम्मा, हम व्यापारी नहीं हो, तोहरे गउँवा के व्यापारी है, झिउरी लाल। तो का भाव लेत है गेहुआ? देखा अम्मा, देखा पतरका गेहूँ 1200 रुपया में चलता, और मोटका गेहूँ 1100 रुपया चलता। लेकिन तोहरे गेहुआ बहुत दुर्दशा खराब बा। देखत है खटकिरवा सटकिरवा है का, मतलब माथा खराब करत हूँ। लई आवा, दई दे तू 1000 रुपया कुंटल लग जाए। हम इतने में ना बेचे भइया, हमारे इतना बढ़िया चमकता भइया, हम इतने में ना देबै। अरे बुढ़ाई डाँव, तू खराब आँखी फोरत हऊ, बहुत बढ़िया तोहार गेहूँ बा। बढ़िया बा, देखत है, चमकता है, देखा। हाँ, देखत है, कितना चमकत है, सब खटकिरवा और ई। हमें पतोहिया बनाई ले। हाँ, बनाई ले, नई नई लई आई पतोह न, वही माथे तू फूली न हो, सही कहत हो। कहाँ बा तोहार पतोहिया, देखात नाई बा? अब वहाँ जात हन, कबार नावे गई है। अच्छा, कबार नाई, तो का घरे मलकिन तोहार पतोहिया ही बाटे का? हाँ भइया, तब अब हम बेच देबै त हम पतोहिया खानो न दे हमें। सही कहा, तो आजकल के नई नवाली दुल्हन जवन है न। कही कि तू बेच दू, जा ले ले खा खूब, कहाँ पाऊ खाबै हम के। नाहीं, नाहीं, सही कहा तू अम्मा। अब आजकल की नई दुल्हन बहुत हरामी है। अब आवत है दुल्हन तब। ए अम्मा, कबार बार डाल दिया। और बाकी सब काम कर चुका है, कौनो दिक्कत बा नहीं। खाना खाओ ना तू, अरे बनौते हो का? हाँ, गोहूँ व्यापारी आई हैं। कौन व्यापारी? कहत हन कि गोहुआ बेचबू त गोहुआ खराब बा। कहत है इतना बढ़िया हमार गोहूँ चमकता। कहत हन दे दे त नहीं, का नहीं, नहीं। नहीं, हमार पतोह आए तब। नहीं, इन्हें सब गोहूँ मत दे, सब लूटाई खाई वाले हैं, जनतू नहीं, व्यापारी थोड़े को ना है ना सबे। का मावा, ये चिंतिन नहीं का गाँव के व्यापारी उपारी के? देखा ना कैसे कुटुर कुटुर देखत है ना अम्मा। ई बतावा मलकिन। हाँ। देखत है तू तो एकदम नई दुल्हन लागत हो, पढ़ी लिखी लागत हो। नहीं का अनपढ़ लागत है क्या हम? बोलत तो एकदम ऐसे औंठा छापे वाली बात बोलत हो तू। का औंठा छाप वाली बात बोलत है? देखत रहे इतना तोहरे गेहुआ में खटकिरवा और ई रेंगुआ चालत आए, सोचत रहे गेहुआ बेच दे तू, लई ले। ए अम्मा, इन्हें मालूम नाई बाटे। हमार सबन के गेहूं एकदम महीन, एकदम मोट बाटे। एकदम अगर एक दिन पेटे में जेकरे पेटे में चला गए ना, समझ ला मैदे है, वही मैदे। सही कहा तो तू ही एकदम मैदा के नाई चमकत, तो आ गेहूं वैसे चमकत मैदा के नाई। जे खाए ले सरवा ना, ओकरे पेटे में नाई। इनकरे शरम नाई बा का? गाँव के पुतोह कैसे बोले चाहे? इनकरे बुद्धि नाई बा रच्चो। इनकरे माई बिटिया नाई है, इनकरे बहिन नाई है, इनकरे पुतोह नाई है। ऐसे दूसरे के बोले चल देतीन। कहाँ खेन अम्मा? देखो हमार माल कैसे बा, बतावा। अरे दुल्हन, तोहार माल तो एकदम बड़ी टाप बाटे हो, एकदम लजीज बा। देखा तो लाइट मारत बा। हाँ, हाँ, तबे का 1200 रेट बा एकर, 1200 रुपया कुंटल। अरे इतना दिन लगावा, अरे तो इतना तोहार सौदा बढ़िया बा, तो तू आपन सौदा के दाम इतना लगाए चढ़ाए बढ़ाए के बेचबू? नहीं तो कौन सौदा लगाई कि नहीं अम्मा? सही कहत है कि नहीं? वो सही कहता है। अच्छा तू ही बता का रेट लगे? नहीं, जितना दुल्हन बतावत है उतना के। और का ना? अरे बुढ़िया माई, दुल्हन तोहार तो बतावत है आसमान के भाव, इतना सार कवन व्यापारी दे? अगर माल के साथे तू आपन अगर दाम बताए देतू तो लई लेत। ई का बोलत है तू? हाँ? का ना बोली? देखत है अम्मा, का का बोल देते हैं। ऐसे व्यापारी बोलत है। देखा कौन बोले हवे तो? अब भाई बउआ पापा ही इन्हें लतियबो करी। हाँ, तो वो चाहत हैं, हमार सौदवा न पाई तब। हाँ। अरे अम्मा, तोहार पतोहिए तो बोलत बाटे कि हमार सौदा बढ़िया बा, तू ही हाँ, तो बड़े हमार सौदा बढ़िया, तब हमार पतोहिया बोलत ना कि हमार सौदा बढ़िया बा। बतावा, कितना पैसा देत है, लई जा, 2-3 कुंटल बा घरे में। अरे काहे बरे इतना गरमात हऊ? अरे ठीक ठाक लगाए ले, दाई कम से कम ज्यादा कई दई दे गेहूं। चला ठीक बाटे। जौन कहत है वही भाव दे देत है। कितने में तू ले चाहत है? अरे तू जितने में देबू हम उतने में ले लेब, और का? जौन रेट चलत वही रेट ले। देखा, रेट ठीक है चलत बा। ई बतावा अम्मा, ई कहाँ पतोह लई आई हऊ हो? बड़ू झगड़ही पतोह दिखात बा अरे, तोहार। ये हमार पतोह कहाँ के जानत है? कहाँ के? बनारस के हवे। तब भाई बनारस वाली साड़ी पहन के दिखौते बा अपन जलवाई। तब? सही कहा तो अम्मा, इतना तोहरे गाँव में आए सौदा खरीदा, लेकिन ऐसे पतोह ना देखा, बहुत पदड़ौकई वाली तोहार पतोह बाटे। तो हमार पतोह कहाँ के जानत है, बतावा ना। सही कहा। बनारस के। अम्मा। हाँ, ये व्यापारी के हम देबे नहीं करब तब। ना, ना, ये बतावा, छोड़ा। हाँ। देखा, नई नवेली दुल्हन हऊ, रच के कुछ समझ के। तो सही कहा तो सही से लाई ले ना तू, बस टिपिर टिपिर बोले पड़ा बस। जौन कहा तो सुनते ही नहीं है, जौन रेट चलत बा, वो रेट हम पता करे है, का हम बाजार ठाट जाइत नहीं? अरे ठीक बा, बाजार ठाट जा, लेकिन सौदवा रच के से कम ज्यादा कई दे दे। अरे कितना कम ज्यादा कई देई? अरे राम, तू सौदा बेचत हऊ कि खेत बेचत हऊ? गेहूं बेचत हऊ, तू खेत के दाम लगाए, वही बतावा हमका। अरे पानी ले, खाद ले, हाँ, जिंक के फाइडाल का का में डाले के पड़त है। ठीक बा, डाले के पड़त है। अरे तो कुछ 2-4 पैसा हमहू बचे, अपना मेहरारू देखब कि तोहके पूरा हम ही दे देब, तो का हमार काम, हमार दुकान दौरी कैसे आगे चले? देखा तई लिपस्टिक लाली लगाए एकदम चमचमात हऊ, पावत हऊ पैसा दाई के पेंशन और लगाए पड़ी है ऊपर से नीचे तक के, और बतावत हऊ हमका बुद्धि तू। अच्छा पतोहिया काबू कुछ कम उम करे कि नहीं? आ, पतोहिया हमार जो कहा तब उहे दाम देबै। अच्छा, दे 900 दे दे, 900 में चला। चला 900 लाए। रुका रचिया अपन बोरियो निकाल ले। हाँ, निकाला। तबै तो डला। अरे राम रे। ना लइ आवा भरा, डलबू कि डाली हमहिन? डाला, डाला तू, हम काहे डाली? नाहीं, तू अपने हाथे रचे पकड़ के डलबू ने, रचे। नहीं, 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 हम डालब, चला तू डाला। ना, ना, तू दुलहिन देखा। नहीं, नहीं ना।